अरे चंपा जी, आप काहे पूछ रही हैं? आपके लिए तो हमारे ऑफिस का दरवाजा और दिल का दरवाजा दोनों खुला है। आइए, आइए, अंदर आइए। अरे सर, हमको एक प्रॉब्लम हो गई है। अरे चंपा जी, आप पहले हमको सर बोल के शर्मिंदा ना करें। इतना प्यारा हमारा नाम है बनवारी, बनवारी नाम लेकर के बुलाइए हमको। अगर ना कुछ कह पाइए तो हमको जानू ही कह के बुलाइए। अरे सर, आप समझ नहीं रहे हैं, बहुत सीरियस मैटर है। मैटर तो हमारे तरफ से भी बहुत सीरियस है, लेकिन आप समझते नहीं। अरे सर, आप तो हरदम मजाके के मूड में रहत हो। अगर आपका हमार बात नाहीं सुने के तो हम जाइत है। अरे, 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 चंपा जी, रुकिए, रुकिए, गुस्सा मत होइए। बताइए, क्या प्रॉब्लम है? हमारे रहते आपको दिक्कत परेशानी हो, बताइए, क्या बात है? अरे सर, एक लड़का है, हमको बहुत परेशान करके रखा है वो। बस इतनी सी बात? कौनो दिलफेंक आशिक होगा, नंबर दीजिए उसका, अभी उसका दिमाग हम ठिकाने लगवा दे रहे हैं। आप झूठे इतना परेशान हो रही हैं हमारे रहते हुए। अरे सर, कोई आशिक वाशिक नहीं है, अपने स्कूल का ही बच्चा है, बहुत ज्यादा शैतान है वो। अच्छा, कौन हमरी फूल जैसी नाजुक मैडम को परेशान करके रखा है? बुलाइए उसको, उसकी इतनी मजाल। कल्लू, ए कल्लू, अंदर आओ, प्रिंसिपल सर तुमको बुला रहे हैं, अंदर आओ। अबे हे, डायरेक्ट कैसे अंदर आ गए बे? पूछ नहीं सकते थे तुम? अरे सर जी, अभी हम मैडम जी पूछ के अंदर आवत रही, तब आप मना करत रहे हो, यही के नाते हम डायरेक्ट अंदर चला आयन। अरे यार बकलोल आदमी, मैडम जी हमारा प्यार, अरे हमारा स्टाफ हैं, वो पूछें और चाहे ना पूछें, उनको कोई दिक्कत परेशानी नहीं है, वो चाहे जब आएं जाएं। पर सर जी, हम भी तो आपके स्टूडेंट हैं, आप हमसे प्यार नहीं करते क्या? देखो सर जी, इनका जबान ऐसे चलत है, और तो और ये आज स्कूल में मोबाइल लेके आए हैं। अरे बदतमीज बेहूदे, मोबाइल, मोबाइल लेकर स्कूल आते हो? क्यों भाई, स्कूल में जो है मोबाइल लेके क्यों आते हो? वैसे ही पूरे लॉकडाउन जो है मटर गश्ती किए हो, उसके बाद अब मोबाइल चलाओगे जब स्कूल चालू हो गया? अरे सर जी, पढ़ाई करने के ही लिए तो मोबाइल लेकर आए हैं स्कूल में। अच्छा, तब तुम सारी पढ़ाई जो है मोबाइल पर ही कर लेना, काहे कि इतना सब टीचर हम लोग राखे हैं, वो सब घास छीलने के लिए राखे हैं। अच्छा, पूरा लॉकडाउन भर जौन है यही मोबाइल पर काम भेज भेज फीस वसूले हो, और तब मोबाइल अच्छा लागत रहा, आज मोबाइल बहुत बेकार लागत है। आपका जब पैसा मिलत रहा तब ई मोबाइल अच्छा रहा, और आज ई मोबाइल खराब होइ गए। देखो, देखो सर जी, कितना बदतमीज और कितना बेहुदा लड़का है। हर बात पर ही आपन जबान लड़ाई लेवा करत है। ऐसे सर जी हम पीड़ित होइ गए, एकदम कचाई गए ई लड़का से हम। अरे मैडम जी, इनके जैसन 50 लड़कन का हम सीधा कइ चुका हन, तो ये कौने खेत के मूली हुए जौन ये नाई सोझइहैं? इनके मारत मारत हम चमड़ी निकोल देब। अरे सर जी, आप 50 लड़कन का ठीक कइ चुका हो, वो अलग की बात है। हम अपने आप में एकलौता हन। हम्मे पैदा होए के बाद हमार बाप के बच्चे पैसे विश्वासे उठ गए रहा, तब से वह बच्चा पैदा करना ही बंद कर दिए हैं। अबे चूतिया महाराज, वह तो कहो तोहार बाप रहे, तब तू पैदा होइ गयो। हम अगर उनके जगह पा होते ना, तो तू पैदा ही ना होते हो। काहे सर जी, कौनो दिक्कत परेशानी हो तो हकीम जी से मिल ल्यो। देखो सर जी, ये खाली देखे में छोट है, अंदर से ये बहुत खोट है, बहुत खतरनाक है। सर जी, इनसे ज्यादा बहसबाजी ना करिए, इनका फोन छीन लीजिए और दो डंडा लगा के इनको क्लास में भगाइए। नहीं सर जी, फोन ना छीनो, नहीं तो हम पढ़ाई कैसे करबे? अच्छा बेटा, तुम फोन से बहुत पढ़ाई कर रहे हो, रुको 2 मिनट, तुम्हारा अभी टेस्ट ले रहे हैं, अभी पता लग जाएगा तुम पढ़ाई कर रहे हो या हमको चूतिया बना रहे हो, अभी सब साफ है साफ पता लग जाएगा। हाँ सर जी, पूछो पूछो, हम डरते थोड़ो ना हैं, हम बहुत पढ़ाई किए हैं, जहाँ से आपका इच्छा कहे तहाँ से पूछिए, हमको कोई परेशानी नहीं है, हम जो है इस स्कूल के टैलेंटेड लड़के हैं। अच्छा मैडम जी, तो आप इनसे कुछ सवाल पूछिए। अरे नहीं सर जी, पहले आप पूछिए। अरे नहीं मैडम जी, पहले आप पूछिए। अरे नहीं नहीं सर जी, पहले आप पूछिए। अरे नहीं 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 नहीं, पहले आप पूछिए। अच्छा, तब हम जा रहे हैं। जब आप लोगों का रोमांस खत्म हो जाएगा तब हमको बुला लीजिए, काहे कि हम इतने सत्यार नहीं हैं कि यहाँ खड़े होके आप दोनों लोगों का रोमांस देखें। अबे, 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 रुक, रुक, हम पूछ रहे हैं। तब पूछो। अच्छा, अब चलो बताओ, श्याम के माँ के चार लड़के एक का नाम T1 और दूसरे का नाम T2 और तीसरे का नाम T3, तो चौथे का क्या नाम होगा? बस, पूछो आप सर जी तो उहो इतना हलवा सवाल, आपसे सर जी इहै उम्मीद रहा। अबे बकलोल आदमी, बकवास ना कर, नाम बताओ, नाम। अरे सर जी, सीधी सी बात है, जब पहले के लड़के का नाम T1 है, दूसरे लड़के का नाम T2 है, तीसरे लड़के का नाम T3 है, तो चौथे का जाहिर सी बात है T4 है। गलत जवाब। श्याम के माँ के चौथे लड़के का नाम श्याम ही होगा। समझो? समझ में आवा कि नाहीं कि अउ दुइ चार थप्पड़ लगाई? बड़का टैलेंटेड लड़का बनत रहो, कहत रहो पूरे स्कूल के सबसे बड़ा टैलेंटेड लड़का हन। कहाँ गए तोहार होशियारी सब? दिन रात पढ़त हो, एक सवाल के जवाब तो ठीक से दे न पायो, बड़का टैलेंटेड लड़का बनत हो। आइंदा यतना मेहनत करो, यतना मेहनत करो कि सामने से देखे वाला बंदा परेशान हो जाए कि लड़का यतना मेहनत करत है। अब तुमसे हम कौन सवाल पूछी? एक सवाल के जवाब तू नाहीं दे पाओ, दोबारा पूछे लायक काम ना कियो, नहीं उ तमाचा मारब ना कि जतने करिया हो पूरा चमड़ी निकली जाई तोरे देही की। एका जाने रहो, दोबारा हमरे सामने पड़ेउ ना।